चिल्लाई डारत यहाँ, भुखानी यहाँ। अरे मोरी माई रे माई, हमार भैंसिया भुखानी बाटे, चिल्लाती बाटे। चला, चला, तुहें बान्हि दिए, कोई रे खाई लिया। चला, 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 कल्ले, कल्ले, चला, चला, हौदी पे बान्हि दिए, और कोई रे छोड़ी दी, कोई रे खाई लिया, और अघाई के कोई रे खाई लिया, ओकरे बाद पानी पियाई दिए, और नहवाई दिए, और बैठ के आपन समथा, और संझा के फिर कोई रे दिया भाई, तो फिर संझा के खायू। यतने का बा बहिनी दीदी, हमार भैंसी बहुत अशुद्धि बा, बहुत अशुद्धि देखतिया, चाहे कनवा पकड़ के लेके चली जाए, चाहे जहाँ चली जाए तो वहीं चली जाए, बहुत अशुद्धि है हमार भैंसी। अब देखतिया बहिनी दीदी, एकदम हमार भैंसी निचानी बा, एकदम निचानी बा देखतिया। अब यही राखी तक के जान बच्चा दे दे देखतिया, निचानी बा एकदम। अब बहुत समझदारी बा हमार भैंसी, जहाँ कह दिए जैसे, अब कह दिए यहीं खड़ी रहा तो वहीं खड़ी रहे, कह दिए कोयर खा तो कोयर खाए, कह दिए बैठ जा तो बैठ जाए, बहुत समझदार बा बहिनी दीदी हमार भैंसी। हाँ, ये बताओ, ये साइड उछिंदी गाड़े मारी गाहकी, मारी गाहकी। रोज दुई चार जने आवत हैं भैंसी की ताई बहिनी दीदी देखतिया। यही हमरे भैंसी के इतना जने दांत गाड़े हैं कि हमका दे दिया, हमका दे दिया, हमका दे दिया। लेकिन बहिनी दीदी, हम अभी तो बहुआ बना, हाँ, नहीं तो। अब अभी की डारी बहिनी दीदी, आओ, खरीदी न पाई। हाँ, तो बहिनी दीदी, दूध माठा खाइन का न मिले। अब वही के मारा हम बेचब फेंचब ना होए भवानी के जाए, हाँ। यही तरह का बढ़िया सुंदरी भैंसी है हमार। जवन जवन कहे तवन तवन सुनात है। हाँ, नहीं तो हम बेचब वेचब ना, चाहे गाहकी आवे, चाहे फाकी आवे। वैसे रोज आवा जावा करे, हम बेचब वेचब है ये ना। हाँ, नहीं तो। अब बहिनी दीदी, एक हमरे गइया बाटे। हाँ, तो पहिले आटे, बछिया आटे, गाभिन बा, वही बाटी अब बहिनी का लिया तो लपिया बा। अब भैंसिया बा बहिनी दीदी, तो एकदम नकचानी बाटे। आ यही से गाहकी बा एकदम ललचिया, काहे दिया कि दिया कि ललचिया, ललचिया चला जाता है चिरौरी कह के। आ लेकिन उछिंदी गाड़े वैसे आवा जावा करे। हाँ, नहीं तो बहिनी हम बेचब वेचब ना। अब बहिनी दीदी, अब तगियत के दारा दूध माठा न खाए के पाई है। हाँ, बहिनी दीदी, कोयरा काटा थे के दारा हमारा मशीन में घाई घाई, कम से कम घरे रहे तो दूध माठा तो खाई है। चला, चला, बान्हि दिए, कोयरे छोड़े दिए, खा, चला। अब देखियो बहिनी, जैसे कहीं चला, चला, तैसे हमार भैंसिया चलाई लाग। आ, चला, और वत्ते चला, हौदी के लगा, चला, बान्हि दिए, खा कोयरवा। आई देखियो बहिनी दीदी, आ कहें चला हौदी के लगे देखा, भैंसी हमार हौदी के लगे चली आई। आ यही तरह का समझदार हमार भैंसी बा बहिनी दीदी। अब कह दिए, मेड़े मेड़े चली जाई, तो हमार भैंसी मेड़े मेड़े खियते चली जाई। इतना का समझदार बा हमार भैंसी। हाँ तो बहिनी दीदी, यही के मारा तो हम बेचैया ना हैं। आय भवानी के जा हम बेचब फेंचब ना, हाँ, नहीं तो। आ यही तरह का सुंदर हमार भैंसी बाटे, देखत यहाँ कैसे चमकती बाटे चढ़ाया सी। हाँ, अब हम भैंसी बेच लिए भाई, तो जान लिया हमार तो आधा जीव निकरी जाए, जीव निकरी जाए, खाना पीना हमसे ना धसे बहिनी दीदी, सही बात कहती हैं। अरे हम बेचब खेचब ना होए भवानी की जाए, हाँ, लेनी। अब भैंसी बान्हि दे है ना बहिनी, अलाई गइयो बान्हि दिए, उहो खाई लिए बेचारी, पानी वानी वो का पियाई दिए। आओ, गइया का केहू बाकी वाकी आए तो बहिनी दीदी बतावत जाए हो। अब है लेकिन 2-4 महीना के बाद ही बच्चा दे। हाँ, तो बतावत जाए केहू बाकी आए तो। तोरा सब जनी से कहत है जौन वीडियो देखत है, हाँ, नहीं तो बहिनी दीदी, जाना दूसरे से कहती हैं। हाँ, तो बाकी वाकी यही गाय के तो बताए, हम गइया बेच दिए, भैंसिया रखे रहबे। भवानी की जाए, देखा था? आई हाँ, कई लागी हमार गइया, हाँ।